हे जिज्जी, एक बात पूछी, बतइबो? अरे बताओ छोटी, का बात है? बताओ, बताइब काहे ना? ई बताओ जिज्जी, तुहें शादी करे खातिर कवन मेर दुल्हा चाही? कवन मेर दुल्हा से शादी करबो? अरे छोटी, तू ई सब का काहे पूछत है? ई सब तुमसे का मतलब है? ई सब नाहीं पूछा जात है। नाही जिज्जी, बताई दियो हम्मे। हमें तो मना कहत है कि तू बताई दियो, ऐसे कि हमार मम्मी पापा तोहार सदिया करिहैं, तब हमें बताई दियो तनी भर, कवन मेर तोहें दुल्हा चाही। देखो छोटी, तू जिद करत ही तो हम बताए दी थन। देखो, चाची चाचा जैसे शादी करिहैं ही, वो अच्छा ही रिश्ता देख के करिहैं, अच्छा लड़का हेरिहैं, तो जहाँ कह दिहैं हम वहीं जीवन काट लेबे। हम उन्हीं सबके मनपसंद के करबे, अपने मनपसंद के नाहीं करबे। हम आपन जबान नाहीं खोलब, जहाँ चाची चाचा कह दिहैं वहीं हमार शादी होइ जाई। हम तो जिज्जी अपने मन से करबे, हम अपने मम्मी पापा के मन से नाहीं करबे शादी। शादी कहूँ रोजे हुअत है? शादी जीवन साथी हुअत है, जीवन भरे के बंधन रहत है, तो हम अपने मन के करबे, लव मैरिज शादी करबे। हम मम्मी पापा के कहे से नाहीं शादी करबे, अपने मन से हेर ढूंढ के और जौन हमें पसंद लागी लड़का, घर द्वार, हम वही से शादी करबे। तोरे कतन हम गंवार नाहीं है ना, हम पढ़े लिखे हन, हम अच्छे घरे शादी करबे। अरे छोटी, ई सब नाई करा जात है। जहाँ माई बाप शादी कइ दिए, वहीं जीवन काटा जात है। अपने जबान से नाई कहा जात है छोटी, ई सब ना कहो। जहाँ चाची चाचा कइ दिए, वहीं शादी कइ लियो, अपने मर्जी से नाई शादी करा जात है। नाही जिज्जी, हम तो अपने मन पसंद के शादी करबे। ई तो बहिनी कुल बियाहे शादी के बात करत ही दोनों मिला, देख लियो कैसे कुल बतवात ही। आजकल कलजुग जमाना आए गए, कौनो लाज शरम रही नाई गई बिटिया पूतिन के। अरे जिज्जी, तोहरे घतन हम नाई हन, अब हम तो लव मैरिज शादी करबे, जयमाल सिस्टम। अब ई कुल फेरा फेरी वाला शादी नाई करबे हम, हम जयमाल सिस्टम शादी करबे बढ़िया से नी, अपने मन पसंद के, जैसे हम खूब सुंदर हन, ऐसे खूब सुंदर दुल्हा हेरब अपना खातिर हम। जाओ छोटी हेरो तो, हमें तो जहाँ चाची चाचा कह दिए हैं वहीं कह लेबे, हम तो अपने जबान से कुछ ना कहबे। अगर वह काना कहिया कह दिए हैं, काना, लूल, लंगड़, जौन उनके समझ में बैठी, जहाँ वह कह दिए हैं हम वहीं जीवन काट लेबे। चाहे जहाँ ले जाए, चाहे भिखमंगा खिया, चाहे दलिद्दरे खिया, चाहे जहाँ ले जाए कह दिए हैं, तो हम अपने चाची चाचा से नाय कहबे कि हमार शादी हियाँ ना करो। जहाँ उनके इच्छा कही, उनके अनुसार हम चलबे, और जौन मेर कह दिए हैं, वही मेर हम जीवन काट लेबे। चाहे हम रोडी पे हैं, भीख मांग के खाबे, लेकिन अपने चाचा से ई नाय कहबे कि हमार शादी हियाँ ना करो, हम कह लेबे। का रे मोटकी, ई ते मने हियाँ आई से दोनों मिला बियाहे शादी के बात करत ही रे? ई इतनी बड़ी बड़ी होई गई, बियाह शादी करे के कुल जाने लागी, कुल बात करे लागी, कुल में दुल्हा के का चाही, हम कुल सुनी थ नहीं खड़ी। अरे नाही चाची, ई छोटी जिद करे लाग, पूछे लाग, तो यही से बात करे लागत, बाकी हमें शादी से लेना देना कुछ ना है। आप लोग को जैसे मर्जी का है वैसे करो। अरे तो का भा मम्मी, अपने सपिक में तो सबे बतुआए लेते हैं, हमार बहिन हुए, हम बतुआए लिहन। मोटकनौ घावलरवो नहीं कहीं नाई गयू काम धंधा करी, हियाँ आई बैठ के खटिया चढ़ के बैठ के हियाँ दुल्हा दुल्हन के बात करत ही। चली जाओ चुप्पे, आए ना दोबारा घूम के हमरे निगाह के सामने। अरे चाची, गुस्सात काहे, गुस्साओ ना। अरे अपने हम जोलियम से बतुआए लिया जात है ऐसे। मोटकनौ नहीं के चली जाओ ठैना सेनी, दोबारा कुछ कहे ना। हैं, देखो हमरे बिटिया काहे बर्बाद करे, शादी ब्याह के बात करे। हमार बिटिया भी पढ़त लिखत ही, कुछ जनते नहीं आई ही, ओकर कुल बतावे समझावे आई ही। यह कुल समझावे लायक ही, का करे? बाप तोहार कमाते नहीं है, दिन भर जुआड़ी है, दारू शराब पियत है, कुल हमरे जिम्मेदारी पे यहाँ छोड़ देहिनी। तोहार महतारी के कौनो सहूर नहीं है, यहर वहर चली घूमत ही, कौनो काम नहीं हाली करा चाहत ही। का करे, बिटिया पैदा के के बहाए देहिनी, अब ना बियाह ना शादी करे के है, सब जली बोझा हम उठाई, हमारा आदमी उठावे। अच्छा, जा भाग मोटकी, जा भाग हियाँ, जा चाय बनाओ हाली। ठीक है चाची, जाई थन चाय बनावे। और तोका हम कितना बाजी कहे हैं रे कि मोटकी सथवा रहा कर, आय? ते अपने सथवा का राखा थिस, तोका हम कितना बाजी कहे हैं, तोहार झोंटा पर उठाई पटका मरी जाबो। हैं, देखा, ओकरे मोटकी सथवा यहाँ रहा थी, वह मोटकिन बुद्धिया बताई, हरामजादी नहीं कहे, ओकरे लागे न रहा करो। अरे ई का है अम्मा, मने वो हमार बहिन हुए, अब अलग बात है बड़के बप्पा के बिटिया हुए, तब यही में नाई करा जात है, बड़के बप्पा नाई कमात हैं, दारू शराब पियत हैं, तब उनके सब जिम्मेदारियाँ तुहिन देखा थी, तब यस ना कहा बहिन हुई। अरे इकट्ठा बोल बतवाई लिहन तो का भवा? दुबारा तुहें देखी ना हरामजादा ओकरे मोटकी साथे। जो कहूँ तुहें देख लिहन तो तुहें ऊ मार मारब ना कि तोरे छट्ठी के दूध अदाई। बहिनी देखो कुल के से, आजिन से दोनों मिला बियाहे के बात बतुआत ही। अब चली हम बुढ़ऊ सनी अपने कही कि बियाह शादी कहूँ हियरें, और नहीं तो ये कुल मिला अपने बुतवा हियर लिहैं बियाह शादी, हमार सबके नकवा कटाई दिए हैं। अरे बाबू, हमें तो बड़ा चिंता है, दुई ठो बिटिये सज्ञान ही, बियाह शादी करे के है। अरे भाई, हमरे कहूँ कमाते नाय हैं कुछ पैसा कौड़ी, उन्हों के बिटिया के बियाह शादी हमें इनका करे के है। अब दुई दुई बिटिया सज्ञान होइ गई, कहूँ बर खोजे निकरे जाए के है। यह देखो, यह नास कटऊ नहीं के हियाँ आए हैं, बैठे हैं, इन्हें तो कोनो चिंता खटका है ही नहीं है, का करे। अरे का भवा मालकिन, काहे इतना चिल्लात हो, का होई गो? अरे हम चिल्लाइत काहे ना, हमार बोले तो तुहन चिल्लाब लगबे करी। दो ठो बिटिये होई गई सज्ञान, बियाह करे के यहाँ, अभी कहूँ घर बर नाई निकरे होई, देखे कब बियाह शादी करबो। अरे ना करबो तो कुल अपने बुतवे हेर लिहैं घर द्वार, तुहें हेरहू ना पड़े, नकवा कटाई के चली जइहैं हमार सबके। हाँ, एक जान लिहो, अभी देख के आए हैं, दोनों मिला बतवात रही बियाहन के बारे में यहाँ। और ऐसे साल खाड़ तू बियाह ना करो, बस अपने बुतवे कुल हेर ढूंढ के कई धर के चली जइहैं, तुम्हें करे जरूरत ना पड़े बियाह शादी। अरे मालकिन, काहे इतना चिल्लात हो? वह तो हमहू सोचित हन कि दू ठो बिटिये सज्ञान होई गई, बियाह शादी करे के है, ये बतिया तो हम सोचित हन। अरे तू सोचत काहे नाई हो? हमरे एक ठो बिटिया रही कई दी चाही, तो उन्हों के जिम्मेदारी उठाए लिहा हो तुही। उनके बाप नाई कमात हैं, अपन यहाँ बाहर दारू शराब पियत हैं, उनके महतारी वैसे ही नाई पैसा कौड़ी रखत है, नाई कमात है, तब तू सबके जिम्मेदारी उठावत हो। ऐसन है, वही बिटिया खत्ती, अपने भाई के रे बिटिया खत्ती बर हियरे निकरो, तो जानत हो हमरे कहे से जौन मेर करे शादी, ये का जान लियो, जौन मेर हम कहा वही मेर के शादी करे के है। बताओ मलकिन, कवन मेर करे के है, बताओ। ऐसन है, जौन जेठ के बिटिया ही, वही बिटिया के यहाँ ऐसन लड़का हियरो कि खूब दारू शराब पिए, गांजा, भांग, चरस सब चीज खाए। ओकरे कौनो ऐसा अमल ना रहे कि जौन ना रहे, सब अमल ओकरे पास रहे, सब अमल करे। और घर द्वार बिल्कुल छपरा खपड़ा हो, बिल्कुल दरिद्र हो, भिखमंगा होए तो चली, लेकिन कौनो चीज ओकरे रहा ना। यही मेर के ओकर शादी किहो कि आपन जाए घरे, वह बेच खाए ले, छुट्टी पावे। हमसे बोझा मेरे मूड़े पे है बिटिया ही, बोझा हमें कौनो मेर उतारे के बस। हमरे एक ठो बिटिया ही, ओकर खूब बढ़िया लड़का हियरो कि दारू शराब के कहाए कि तनको ओकर नामे निशान न जाने कि दारू शराब का हुए। पुड़िया उड़िया कौनो चीज न खाए, दारू शराब कौनो अमल न करे। ऐसा लड़का हियरो, राजा महाराजा रहे, गाड़ी घोड़ा रहे, नौकर चाकर लाग रहे, यही मेर के हमारे बिटिया के घर हियरो। ठीक है मलकिन, लेकिन ई बताओ कि ई यही मेर के का हियरबो, अपने बिटिया के अमीर घर हियरबो और भैया के बिटिया के दलिद्दर घर काहे कहत ही हियरे के? का बताओ हमें। अरे आपन तो आपन बिटिया हुआ थी, हम ओका पैदा किए तो हमें मुआ है, अब अपने बिटिया के तो बात दूसरे है। अब वो उनके बड़े जन के बिटिया हुए, जेठ के बिटिया हुए, तो सबका हम ठेका लिहे हैं। जितना ही घर नीक हेरबो उतने दहेज न लागी दिए में यहाँ। कहाँ तक अकेले कमाए कमाए पूरा करबो, दहेज न देख परी। ऐसा ना है कौनो मेर के बियाह शादी कर दियो, मूड़े बोझा वो हल्काए जाए, जौन जिम्मेदारी है वो खत्म हो जाए। और कुछ ना जानते हैं, जब अच्छा घर हेरबो तो अच्छा दहेज लागी, इतना दहेज कहाँ पैबो अकेले? अकेले कमाए कमाए सबका खर्चा निभाओ, फिर ऊपर से शादी बियाह करो। हाँ मलकिन, तू सही कहत हियो। अब जाइत हन यही मेर के बर हियरब, जवन की लड़का खूब दरुहा सरपहा हुए, बिल्कुल भिखमंगा हुए, वही मेर के वही बिटिया के यहाँ बर हियरब, भाई के बिटिया के, अपने बिटिया के बढ़िया रजवाड़ा घर हियरब, जाइत हन हियरे। तब और सुखिया भैया, का हाल चाल है? सब ठीक है? हाँ बनवारी भैया, सब ठीक है। आपन हाल चाल कहो, लड़के बच्चे सब मजे में है? बहुत दिन के बाद में देखाई परो भैया। अरे का करी, खेते पते के काम रहत है, आई नाई पाई थन टहरे घूमे, ऐसे चला आए आज नहीं टाइम निकाल के। यह देखो, ये सब हियाँ बैठा है, इन्हें सबका हम पूरा गांव हियर डारेन, हियरत हियरत परेशान होइ गए, ये हियाँ मिले हैं। अरे कहो काका, का करे हियरत रहे हो हम्मे सबका? आओ ऐसी बैठो, बतुआवा जाए। अरे भैया, बैठे भरे के समय नाय है, बहुत काम से, गरज से तोहरे सबके लगे आन है, यही से तोहरे सबका हियरत रहेन, तो अब हियाँ मिलेव है। अरे बताओ काका, कौन काम है जौन हमरे सबके लायक होई? अगर जान बकबो तो जनवो हाजिर है। अरे भइया, हम जान का करबै, ई कहित हन कि हमरे दू ठो बिटिया ही, सभे जनते हो, एक ठो भइया के, बड़के भइया के बिटिया हुए, एक ठो हमार बिटिया हुए। तो हमार बिटिया 18 साल के होइ गई, भइया के बिटिया 22 साल के होइ गए, तो शादी वादी करे के है, यही विचार बनाइत है। तो भइया, ई भइया के बिटिया के रिश्ता कहूँ हियरव ऐसा नहीं कि खूब दारू शराब लड़का पिए, गांजा भांग चरस कुल चीज खाए पिए, और ओकरे खेत पात घर दुआर ना रहे, ऐसे कुरई मड़िया रहे कि उतने भर गुजारा करे, अगर भिखमंगा हुए तो वहउ चल जाई। अब हमार जौन बिटिया ही, हमरे बिटिया के बढ़िया रजवाड़ा घर हियरो, और खूब बढ़िया नौकर चाकर लाग रहे, गाड़ी बंगला सब रहे, लड़का कौनो दारू शराब कुछ ना पिए खाए। यही मेर के भइया हमें घर बताओ। बहुत उम्मीद कई के आयन है, ऐसे कि तुहे तो जने बहुत चलत फिरत हो गाँव गली में, यहाँ जानत समझत हो, तो तनी कुछ बताओ भइया राय मसौदा। अरे काका, ई मने का कहत हौ? अरे बड़के भइया के बिटिया के यहाँ कहत हौ दलिद्दरे घरे करे के, अपने बिटिया के अमीरे घरे, ई का है? एका हम जान नाय पाएन, एकर तनी अर्थवा हमें समझाओ तो। अरे ई कहित है भइया कि देखो बड़के भइया कमात है नाय है, और हम अकेले केकर केकर जिम्मेदारी उठाई? हमरो बिटिया ही, अब दोनों बिटिया सज्ञान होइ गई ही, अब हम घर के खर्चा उठाई कि बियाह शादी करी? अगर अच्छा घर हियरब तो हमें अच्छा दहेज दिए के पड़ी, तो हम अकेले कहाँ तक उ कर पइबे? हमरे बस के नाई है। और अपन कई देवा दलिद्दरे भिखमंगा खिया बियाह शादी, अपन जइहें, अपन करिहें, खइहें, नहीं मर मिट जइहें, हमसे का मतलब है? और हमार भाई है बौड़हा पागल हइये हैं, उनके घर खेत कुल अपने नाम लिखाई लेवे बिटिया के शादी करे के बाद में यहाँ, यही विचार है भइया। वाह काका, तोहार कितना गंदा सोच है काका, हम तो आज तक जनबे नहीं किहन कि काका हमार इतना गंदा सोचत हैं। अरे एमहन गंदा का सोचन है भइया, कुछ बताओ, मने हम का गंदा सोचन है? अरे काका हो, वह बिटिया के रे मान लो महतारी बाप नाई कमात हैं, नाई कमाए लायक हैं, लाचार हैं, तो उनके तू परबस्ती उठावत हो, तो उन्हीं के खेतवा बेच के बिटिया के अच्छे घरे शादी बियाह कर दियो। तो बिटिया भला जब तक जी, जब तक सोची कि हमार चाची चाचा कई दिन अच्छे घरे आराम से रहत हन। अब तू जब उनके धन जायदाद ले लिहो है सब कुछ, तो ओकर दलिद्दरे घरे कई वो बिटिया श्रापित तुहें धनछय होइ जाबो, कुछ होई ना तोहरे आगे चल के। और अपने बिटिया के यहाँ अमीर घर हियरत हो, तो एकर उल्टा होइ जाई काका, एकर सोच लिहो। अरे भइया, तू सब अतना दिमाग ना लगाओ, हमरे आगे पैदा भए हो, अब अतना दिमाग ना लगाओ। हमें सब पता है कि का करे के चाही, का नाई करे के चाही। जौन तुहें सबका काम मिला है, वो काम पूरा करो। अरे काका, तब तो समझ लियो कि तोहरे बिटिया के शादी बिल्कुल फिक्स है, तय होइ गवा। हमरे अनुसार हम जान गए लड़का। अरे एक ठो हुआँ गोपालपुर में यहाँ, अरे बहुत बढ़िया एक लड़का है रजवार घर के, बहुत अमीर है, कौनो दारू शराब लड़का नाई पियत है, और नौकर चाकर, गाड़ी बंगला, चार चक्का, 10 टायरा, सब ओकरे है, कौनो ऐसा चीज ना है कि जौन नाई है। तो उ तोहरे बिटिया लायक रिश्ता बहुत मंजूर है। अरे भइया बस, तब ई रिश्ता भइया हाथे से जाए ना दिहो, बातचीत करो, तय तमामन करो, और लेन देन के कौनो बात ना है, चाहे जितना दहेज में मंगिहैं, हम सब दिया, हमें घर यही मेर के चाही। अरे काका, तब तोहरे बड़के भइया के बिटिया के बियाहवा समझ लियो तय होइ गवा। अरे हमरे एक ठो दोस्त हैं, तो वो दिन भर दारू शराब पियत हैं और दिन भर कहूँ नलिया में परा रही हैं, कहूँ रोडी परा रही हैं, दारू शराब पिए, कहूँ यहाँ वहाँ परा रही हैं। और घर कुरिया कुछो ना है, खेत पाती सब बेच खाए लिहिन, कुछ नाई है उनके, कोई हइयो ना है, महतारी बाप कोई ना है, लड़के खाली है। और लड़का के एक ठो मड़ई छाए रहत है, कहूँ कुरिया उरिया छाए, बाकी कौनो चीज ना है। सारा दिन सारा रात नशे में यहाँ रहत है। अरे कौनो ऐसा चीज है ही नहीं नशा के कि ओकरे पास ना हुए, सब चीज खाए पिए, तब वो तोहरे बड़की बिटिया लायक है। अरे भइया, तू तो हमरे मुँहा के बतिये छीन लिहो। अब ई रिश्ता भइया हाथे से निकले न दिहो, जल्दी से बात कइके हमें बताओ। ठीक है काका, जाओ अपने घरे, और हम सब जाइत हन, उनसे बातचीत कइके तुहें शाम के बतइबे। ठीक है भइया, बहुत जल्दी बात कइके बताओ, जौन मेर के कहेउ है वही मेर के रिश्ता हमें मंजूर है, और चाहे जितना दिए लिए परी हमें सब मंजूर है, हम यही मेर के लड़का हेरित हन भइया। ठीक है भइया, अब हम जाइत हन अपने घरे। उ छिनकटऊ नहीं के अभी ना आए, सुबेरहिन गया है, खाना बनाए के धई धन गोई थन। आ गए हैं घर दुआर हेरे, केने गया है कि कहूँ बैठा है यहाँ हर बार, मारे भूख के पेट में चूहा कूदत है। और नाई कहत है कि जाई घरे खाना वाना खाई ली, हम खाई ली। बताओ हम का करी? अरे लड़का देखे गया है कि खाली टहरे घूमे गया है? अरे मलकिन, कहाँ हिउ, का करत हिउ? अरे का करित हन, एक खड़ी तोहार रास्ता अगोरित हन, और का करित हन, कुछ और करबे? अरे कहाँ रहेउ, जहाँ तुका पठाएन रहा तहाँ गयो रहा कि नाई गयो है, टहर घूम के चला आयो है? अरे नाही मलकिन, जहाँ तू कहिउ हम गयन और तोहरेन मन पसंद के लड़का घर कुल हियर आयन। अब शादी के तैयारी करो। अरे कवन में लड़का हियरे, कुछ बताओ। मलकिन, अरे बड़की बिटिया खती देखो हियरन है, बिल्कुल से गरीब है। एक ठो अरे से मड़ई छाए रहत है लड़का, और कोई ना है लड़का के, अकेले है और सारा दिन दारू पिए, कहूँ नाली में पड़ा रही, कहूँ रोडी पड़ा रही, अफीम चरस सब चीज खात पियत है, नशा पत्ती करत है। कौनो ऐसा चीज ना है कि जौन ना खाए पिए। और जौन अपने बिटिया के रिश्ता हियरन है, उ रजवाड़ा है बिल्कुल, ओकरे नौकर चाकर लाग है, गाड़ी बंगला सब कुछ है, हमेशा नौकर चाकर लगा रहत है। बिटिया हमार बड़ी सुखमा रही। पूरा यही मेर के हियरे है, सही है, तब तो बहुत बढ़िया है। हम यही मेर के चाहत रहेन, बहुत नीक है। जाए दलिद्दरे खिया मराए, मांग मांग खइहें, मर मिट यहीं छुट्टी मिले, मूड़े के बोझा हमरे हलुकाए जाए। बहुत नीक है, हमार बिटिया जाए रजवाड़ा खिया बढ़िया राज करी, आराम से बेड पर बैठी रही, नौकर चाकर लाए के दिया है, हमार बिटिया खाई पी। हम यही मेर के चाहत रहेन कि घर द्वार मिल जाए। अरे छोटका, खाना वाना बनाए लिहन है, चलो सबे खाए लियो। अरे हाँ, खाब काहे नाई, का बनाए हो? अरे बनाएन है मटर पनीर के सब्जी, चावल, पूरी, खीर, ये बनाएन है। हाँ ठीक है, चलो परसों हम आइत है, खाइत है। और एक काम रहा, तोहरे बिटिया का बियाह शादी हियर दिहन है, अपने बिटिया के यहाँ नीक से गुण ढंग सिखाई दिहो, काम धंधा करे के यहाँ, नहीं काल का ससुरे जाई तब तुहिन वरहना सुनबो, हमरे बस के नाई है। हमरे मूड़े तो महतारी बिटिया तीन परिवार से बोझ बनी हो, न तू कौनो काम धंधा करे लायक हो, न तहार आदमी लाचार है कौनो काम धंधा करे लायक है। अब मोट कर एक ठो बिटिया पाले हो, अपने बिटिया खवावत पियावत हो, काम नाई करावत हो। भैंस घतन मोटान, जैसे अपना मोटानी वैसे तहार बिटिया मोटानी भैंस घतन। काम धंधा नाई करत हो, काम धंधा सिखावा करो। हम तोरे बिटिया के रिश्ता देख लिहन है, बढ़िया घर द्वार है और शादी करे के है सब। अरे कहाँ देखी हो छोटका रिश्ता? तनी हमहू बताई दे, चलो हमहू दिखाई दे जो हमार होने वाला दामाद है, हमहू तनी देख लिए झलक अपने बिटिया का जिससे रिश्ता हुए है। अच्छा तो तुहें हमरे सब पर विश्वास नाई है, आय? तोरे बिटिया के हम कहूँ ले जाबे, काट के बहाई देबे कुआं खाता में, तू जाबो देखे कि बियाह हुए, तब जाओ हियर लियो, और जौन लागे तवन लगाए कई लियो, हमरे सबके बल पर ना रहे, हम ना करबे। अरे नाही छोटका, गुस्साई काहे गई? अरे तू कहूँ हेरबो तो कहूँ अच्छा घर ना हेरबो, अच्छा ही घर, अच्छा रिश्ता हेरबो। अरे हम ई कही थे कि जैसे आजकल जमाना में यहाँ लड़की लड़का महतारी बाप सभे देखत है, तो वैसे कही थन, और हमें कौनो एतराज ना है। चाहे जहाँ कह देबो, हमारी बिटिया जीवन काट ली, हमारी बिटिया स्वाभिमानी ही, काट ली। एक टाइम अगर ना खाना पाई खाए, तब हूँ अपने घरे रह ली, कोई से नाई कही कि हम खाना नाई पाए खाए के हैं। हम जैसे संस्कारी हन, वैसे अपने बिटिया का संस्कार दिहन है। अरे तू बड़ी संस्कारी है यही हो, तब्बे दूसरे का दीन यही हो। अरे छोटका, तब का करी, जब हमार आदमी दरुहा सरपहा निकर गवा, दारू शराब पी के यहाँ वहाँ पड़ा रहत है, तो बताओ अब हम का करी, हम कहाँ चली जाए घर द्वार छोड़ के? कौनो मेर के करे हम खाए, हम तोहर सबके लगे परी, हम कहाँ चली जाई हम? अरे मर्द तो हुए ही ना कि कहूँ जाई यहाँ गारा माटे ढोई करी। अब हम जाए कहूँ करी, तोहर सबके इज्जतिया जाई, हम कहाँ करी? जौन हमें घरे करे लायक है वो काम करी हम। अरे हे अम्मा, केकरे शादी के बात करत हो? शादी उदी केकर करे जात हो? अरे बिटिया, तुम्हें ऐसे काहे परेशानी है? तुहरन दू जन के शादी करबे और केकर शादी करबे? तोहार करबे, तोहरे बड़की बहिनी के शादी करबे, दुनू के रिश्ता देख आन है। अब दुनू जनी गुण ढंग सीख लियो। हे अम्मा, तू बड़की जिज्जी के चाहे शादी कई तो तोहरे मन से हो जाई, और हम तोहरे मन से शादी नाई करबे, हम लव मैरिज शादी करबे, हम अपने मन पसंद के हेर लेबे जब हमें जरूरत पड़ी तब, और तोहरे मन पसंद के हम शादी ना करबे। ई का कहत ही रे, ते अपने मन के शादी करबे, ई का कहत हिस ते? हाँ अम्मा, हम अपने मन पसंद के करबे। हम मॉडल जमाना के लड़की हुई, हम पहले जमाना के लड़की ना हुई। हम पढ़े लिखे हैं, अपने मन पसंद के शादी करबे, तोहरे मन पसंद के शादी ना करबे। ले जाओ कहूँ ऐसे बहाई दे उसरे में, वहाँ इतना सुंदर गोरहर हम हन, हम अपने मन पसंद के शादी करबे। यहाँ चूल्हा फूके नाई जावे हम। हमरे बढ़िया घर द्वार देख के करबे, बढ़िया लड़का देख के करबे, अपने मन पसंद के, तोहरे मन के ना करब। हमार शादी हेरे वरे ना जाए कहूँ। अरे बिटिया, ई का कहत हू? हमार सबके नकवा कटाई देबो समाज बिचवा म? मने हम अतना मोछ रखे हन, समाज मनई हन, चार मनई के बीचे में उठित बैठित हन, और तू अपने मनपसंद के बियाह शादी करबो? घरहिन में खोद के तुहई गाड़ दियब, एका जान लिहो, कोई जान न पइहैं। हम बिटिया सबर कइ दियब, लेकिन अपने मनपसंद के शादी नाहीं करे दियब। जहाँ हमार इच्छा कही, वहाँ हम शादी करब, और वह तुहई मंजूर करे क है। पिताजी, अगर तू अपने मनपसंद के शादी करबो, तो जहिया बरात आई, वही दिन घर से गायब होइ जाब। तू पता न पइबो कि हम कहाँ गएन। हम मॉडर्न जमाना के लड़की हुई, हम अपने मनपसंद के शादी करब, तोहरे सबके अनुसार शादी नाहीं करब। अरे बहिनी, ई कुल ना कहा बच्चा हमार, जहाँ महतारी बाप तोहार कइ दे शादी, वहीं कइ ले पुतऊ, एहमे नाहीं कहा जात है। अरे हमार सबके बड़ी बेइज्जती हुई बहिनी। कुछ नाहीं बड़की अम्मा, हम कुछ नाहीं जानित हन। हम अपने मनपसंद के शादी करबै। हमरे कॉलेज में लड़का है, हम लड़का पसंद किहे हन, वही से शादी करबै। हम इनके कहे शादी थोड़े ना करबै। देखियो बूढ़ा, मुड़वा पर और बैठाए रहो, बैठाए रहो बूढ़ा तू। ई बिटिया हमार नकवा कटाई दिहिस, हम कहूँ मुँह देखावे लायक नाई रहि गएन। ई अपने कॉलेज में यहाँ लड़का हेरे ही अपने मनपसंद के, तो अपने मनपसंद के शादी कइ लिए। हम जाइत हन आज से घर द्वार छोड़ के भाग जाब, कहूँ साधु संत होइ जाबे, हम घरे रहबे न करबे। हम कहत रहेन कि बिटियन के यहाँ डांट गास के रखो, तब तो अपने बिटिया के यहाँ न कौनो काम कराइन और न डांटिन गासिन। उन्हीं भाई के बिटिया के यहाँ खाली डांटब, गासब, मारब, कुल उन्हीं के रहा। अपने बिटिया के यहाँ मूड़े बैठाए रही, आज वही नतीजा झेलो। हम जाइत हन घर से भाग जाबे, हम कहूँ मर मिर जाबे जवन ठीक, लेकिन हम ई बात ना सुनबे। हम मर्द हन तो मर्द वाली काम करबे।